का नाम तोर? झंगरू। तेरे बाबू का? मंगरू। तो कई दिन, कितने दिन लग गया है? ए, 2-3 साल से हो गया लमसम। 2-3 साल के माने 15,000। 15,000 रुपये प्लांट, ठीक है? गोविंदा। हाँ साहब। लाइन बहुत लास्ट जात बा। वसूली बिल्कुल ना होत बा। हाँ। आज चल के वसूली करे के बा, और जितने चोरी वाले हैं ना, हाँ। सबके लाइन खोल दे के बा। हाँ साहब, चले। चलो। जितना चोरी वाले हैं, सारे कुल आज तार काट देवे। साहब, ये लाइट दे दे हमें ते। मैं भूख पड़ी के धिया ना, चल। अरे, मेरा लड़के बच्चा हमारा कुल नहीं आ रहे ना है। दे साहेब, दे दे। का भैया? का यार? का बाबा? का भगा करे, बिजली विभाग के ऑफिस में करे है, हाँ। लाइट मांगे है, माँ कागज सागज फाड़ फूट डाए हैं, चले जबरदस्ती आज जोड़े छी लाइट, अगर अहिन बढ़िया करे रे। और का, चला, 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 देख रेख के है। जान लाछे जोड़ दे लाइट फाइट है, हाँ, जोड़े, जोड़े, जोड़े। देखी तो, चाम दिन हम का। ओके, हो जाए गुजारी। अब वही में कटिंग मारता है। देखा तो देखा, चली देखी थे। अच्छा। आज तब तो कुल बिजलिए खर्च हो जाता हाँ, हाँ, चला देखा, बताई। जुगाड़ हो जाए। चल तो। चल। अरे, आवत है। आवा दी, का करते हैं? आवा दी। आवत है। का करता हो? देखा ननका तो रखिए से। अखिल सर 25 वर्ष बा, कटिया मारते ही। कल को बारे बिजली विभाग के, माँ पेपर सर तो फाड़ फूट डाए हैं। लाट देहन ना, हमारे मेहरारू लड़के बच्चा निहारे बाटे। कटिया मारते ही दिन के मारे रात घटा ले। ये तो मैंने बिजली चोरी करता है। हाँ, करी थे। बिजली चोरी चलाउबे? हाँ, चलाऊ। लाइनमैन। हाँ साहब। एक सारे ले जाके कुकरे वाली गाड़ी में डालता। साहब, तो सब दू चक्का से आई, स्प्लेंडर। अरे, मारी इज्जत धज्जी उड़ा दे है। रुका, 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 पकड़ा हो लग गया। हाँ, पकड़े के। 100-200 ले खोए, लाइन केस रफा दफा कर दी। गाड़ी समझे का रे, 100-200। निकाल ले जरा, हवालात में जाए तो लेकर औकात भुला गया, कहीं चोरी करब। अरे? समझे साहेब? साहब, जौन देत भलाई ले, पेट्रोल भरे कम से कम हो जाए, घंटा मिली। जा, जा, जब कुछ देत भलाई ले। हाँ, ले ले। जा। यार साहब, 100 रुपये वाला ले, काम चलाई ले। हमरे साहब ही हुई है, हमहू के मिली चाहे कुछ। तो हमका ठीक ले है। पागल है का? तोहरे काम आई सेटल करवाए ही। का चाहता, दे दी कुड़ी? हाँ। 100-200 मिलल, चला। ऊपर वाले में लगाओ बे। ए, नीचे वाले में लगा दे, लाइट चली आए, ऊपर वाले में का लगाओ? साहब, हिवा देखा, उनने सारी चोरी करता। अच्छा, चलो ये बताई था। ए, का करता है रे? लाइट जोड़त है। कनेक्शन बा? नहीं। अच्छा, चोरी चलावत करे माने? हाँ, चोरी चलावत चलावत का करबे? का करबे? हाँ। एक लगे थाने डालते हो। अरे, अपने सब पुलिस थोड़ी ही, लाइन में नहीं। ये इज्जत धज्जी उड़ावत है। का नाम तोर रे? झंगरू। तेरे बाबू का? मंगरू। अच्छा, कितने दिन लाइट चलावत है? ए, 2-3 साल से हो गया लमसम। 2-3 साल के माने 15,000। 15,000 रुपये प्लांटी बा, ठीक बा? प्लांटी किथा के? अरे, चोरी चलावत है बिजली। अरे, चोरी चलावत है ते रतिये खोल लेत ने। खोल लेत बुजरा का है। अरे, दिखाना है, पोल पे लगे ना, तो मार के टांग दे फिर। अब साहेब ना जोड़ा लाइट। ठीक जी, भाग। साहब, इन्हीं रेंजो ठेके पे एक सीसी ले ली क्या? चुप! वसूली होते ना तो का ठीके ठीके चाहे। चल पहले वहाँ गाँव चल देखी, बकाया में वसूल एक बार। चले। गोविंदा। हाँ साहब। 10,000 बा यहाँ घर, जा बिल वसूल लिया होता। ठीक साहब, ठीक, जात है। जा, निकल ले, जा नोटिस दे, दे, उनको दे दी भाई, दे दी। दे के जात है, जात है। यही खड़ा रहा, कहचे बाटे। हाँ, ठीक, जा। जात है। वसूल के भाई आया। का बताई झगरू भाई, लाइट न छियार बेकार देत बाटे, का बताई हम छियार टाइम पास ना होत बाटे। लाइट तो यही दिन के और ले चला ही का कहत बिल इतना बना बाटे, 10,000, 15,000। आवे लाइट में बताई था। आवे दे। आवे ला, मुँह का लात मारा। का हो? अब आइए। तोहर बिल है 10,000। लाइट देबा 2 घंटा, बिल देहे 10,000। मरबू जवन हाथ चढ़ गई है, लाग गया भाई तुरंत ही। मरबू जवन लाग ना, हक पोक देबा वहाँ। भाई, मार बिजली बिल है, जा, जा, दोबारा दिखाई, मुड़े तो राजन साहब भेजे जा, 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 जा। बात करत है। अब हो, बहुत जल्दी वसूल किया गया यार। अरे साहब, बहुत थूक लगा के मारत हैं, गाल लाल होई, चला ही भाग चला। आवत हैं, हाँ। चल, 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 चल। हाँ, भाग। हाँ, चल। सुलेसना घर दिए है ना? हाँ, हाँ, हाँ। चला, 15,000 बा, एक वसूला जाए। चला, ठीक। आवा। ओ, तोहार बिजली बिल जवन है, 15,000 बा। कैसे 15,000 आई हमार बिजली बिल? काहे, तोर बाबू का नाम बा? टालीबर। नाम है भैया? टालीबर का है? टालीबर ना, सुलेसर नाम था रहा। सुलेसर है। सुलेसर, सुलेसर। तोहरे सबके बाबू के नाम ना पता बाटे। अब हमसे ना याद नहीं, बड़वा ना ले तो ठीक बात, सुलेसर तो बाबू नाम है ना? हाँ। 15,000 बिल बाटे, एका जमा करावा, नहीं तो हम लाइन खोल देते हैं। बाबू के नाम तो बाबू जमा करेंगे, हम कहाँ जमा करबे? अरे तो बाबू के नाम, बाबू कहाँ है? छतनारा हमरे बाबू जो है बिजली बिल वसूले। अरे यार, बिजली बिल तू, बिजली कनेक्शन तू लेहे हा, चले तोरे यहाँ वसूले जब तोरे बाबू लगे हम। तो नाम तो बाबू के रहा, तो बाबू दे यहाँ पर। जमीन जायदाद के लेहे बा? हम लीन है, बाबू हमका बिजली के बिल हमारे नाम का नहीं दे रहे हैं। कई भाई तू बे, हाँ? हम तो पाँच भाई है। पाँच भाई, पाँच में भरे थे इकट्ठा करके? हम तो ना भरे, हम बाबू, हमारे बाबू ना पड़ते। लाइन खोले के बता। चला मार, मार, आओ, आओ, आओ। भगाई दे। आओ, आओ। खोल ले, थैला। देखा, थैला खोल ले, था। खोल लाइन बताए इनका फिर। बिल जमा न करही, इनका लगनी चाहे। हाँ, चला। ये चौंक दे। चला। मार, मार, तोड़ डाल। मार, मार, सही। चला हो, चला। चल, चल। ठीक ना हो। ए, ए, चल, चल, चल। तुम्हारा भी डंडा उठा। गहरा है यार। मार पहले। अरे यार, गलती मार, गलती हो गई। हमें जी मारे यार, हमें जी मारे यार। साहब। हम पकड़, पकड़, पकड़। मारा पीछे का डंडा फाट गया, हाँ, बता देता ही अगर आज दोबारा से। नमस्कार दोस्तों, आप सबको वीडियो कैसी लगी? अगर अच्छी लगी तो आप सब वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट करना ना भूलें। गुरुजी, कुछ बोलना है आपको? खड़ा है। हाँ, तो दोस्तों, बिजली अधिक चोरी को देखते हुए आप सबको सुझाव के लिए मैंने ये वीडियो बनाया है, ताकि आप बिजली चोरी ना करें, कनेक्शन लें और बिजली जलाएं। धन्यवाद भैया।